हम कहे पानी ले आओ। अब देखो ले, हमार नानी कहिए न मर गई, आज नानी का हाल चाल पूछे वाला बना है। हाँ झिनकन भैया, पहुँच गएन हो, पहुँच गएन यार। बड़ा जोर घाम भाई। हाँ, लेकिन यार, बराती मजा आ गया। हाँ, अरे यार, नचनियो का कहुनिया कहुनिया यार, खूब डांस। हाँ, खूब डांस करे, मजा आई। अच्छा रखो यार, प्यास बहुत जोर लागी है, घाम बहुत तेज लाग गया, पानी पी ली। हाँ, हाँ, मजा आ गया आज बराती में, बहुत जोर घाम भाई। का संकारत ह? अरे हम कहन एक गिलास पानी ले आओ, प्यास बड़ी जोर लागी है। हाँ? अरे हम कहन एक गिलास पानी ले आओ, प्यास बहुत जोर लागी है। पानी का कहत है भुनन भुनन? भुन भुन करता हम। अरे हम कहन एक गिलास पानी ले आओ रे बहिरी। अब देखो ले, हमार नानी कहिए न मर गई, आज नानी का हाल चाल पूछे वाला बना है। वाह ले बहिरो, अरे हम कहन पानी ले आओ। का करी नानी हमार मर गई तो हम का करी हमार? अब देखो इका बहिर सनक्का का, हम पानी मांगत हन, ये नानी कहती हैं। अरे हम कहन पानी ले आओ। सुनाई नहीं पड़ता तो पता नहीं का बात करी के नहीं, धीरे से बोला के। हे प्रभु, काव के हो मालिक? अरे ई सार अगुआ कहित कहित तू तो एकदम पूरा विश्व सुंदरी यहाँ लौंडियवा। बहिरी के लायक हमें। का कहिन छछुंदरी? हाँ, यका तो हम सुनात है। हम कहन पानी ले आओ। हमका सुनात ना न जा। हमें लागत है करियर चिल्लाए पड़े। हम कहन पानी ले आओ। हम नानी के गिनती ना कर पाऊ, ठीक बा? ई ऐसा ना समझे, कुछ इशारे करे के पड़े। दारू तो पिए के ना मिले तुहैं। अरे। का जान जा। दारू ना रे, पानी। हम जानते हैं तार कलाकारी। दारू ओकरे साथे चली, ओकर नमकीन लाइक the हम। अरे नमकीन दारू ना रे, पानी, पानी। पापा क मात्रा पा, ना प बड़ी मात्रा नी, पानी। ना, हम कही थी नानी हमार मर गई, तो कहीं कहीं मैं नानी के पीछे पड़ा है। अरे बहिरी, पानी रे, पानी ले आओ। हम दारू ना दिया भाई, ठीक है? वाले बहिरो, पानी ले पानी, बहिरी। का कहा थे, हमरे कुछ समझे में नहीं आ। हम बार बार कहती हैं, हमार नानी मर गई, मर गई, मर गई, तो नानी के पीछे पड़ा है, पता नहीं काहे। हमार चिल्ला चिल्ला गटई सूख जाती है, लागत ही मार जाए बहिरी हमें। अरे हम कहन पनिया ले आओ। पानी का था? हाँ बहिरो, पानी। अच्छा, लाइत, लाइत, लाइत। वाले बहिरो, फाटी के गटई हमार एकदम, देखा चिल्ला चिल्ला के बहिर सनक्का कहाँ है। ले आओ जल्दी, नपुरे नपुरे आवती है बहिरो। लेओ। इतनी देर से चिल्लाई तहन पानी, पानी, पानी ना अटई, समझत नहीं रही है। तो हमें का पता? हम कहन, चली तहन मेड़ छुअलै। हाँ? अरे बहिरी, मेड़ छुअलै चल तहन मेड़। का खोलै चलत हो? खोलै ना मुंडा, हम कहे मेड़ छुअलै चल तहन खुरपी ले आओ। ई का बाटे, हमें कुछ समझन में नहीं आवत है। हम कहन खुरपी ले आओ, मेड़ छोले चलत हन, खुरपी, खुरपी। का करबो सूप? अरे तोहें पछोरा के सूप, खुरपी ले आओ, जौने मेढ़वा छोला जात है। अच्छा, सूप मांगत हो ना, बलाए थी। हम कहन खुरपी ले आओ, खुरपी, जौने मेढ़वा छोला जात है। वाल बहिर माई, हमार गटई फाटी गई। अच्छा, समझ गए, ऐसे ऐसे करता है ना, हमें लागत ये हंसिया मांगत है, हम जाई ले आई। वाल बहिरो। एकरे चक्कर में हम पगलाई गएन बहिरी की। इतना देर से चिल्लुआवत है, मारी से गटई फाटी गए हमार। अब लियो ले, रेंगे रेंगे चली यहाँ बहिरी के साथे साथे ही लंधसरी हुआ है। लियो। ई काव करी? हे, काव करे जात हा? काटे? लियो, जा काटो। इसे मेढ़वा छोली जाए रे। अब लाए के देन तो कनिका खोले जात है। ऐसे काट डालो तो हाँ गटैया, हाँ बहिरव। इका का करी, मेड़ छोले खुरपी चाही कि हंसिया? जा खोलो जौन खोले खोए, हमरे बस के ना, ना, हम ना जाए पाउबे। भगवान, पानी मांगे तो नानी सुना, खुरपी मांगे तो हंसिया लइके आ तू वाला बहिरो। अरे हम कहन खुरपी का हंसिया। अच्छा। अबहीं सुनी, जल्दी लइके आओ बहिरो। चलिए यहाँ। लियो। टूट गए का रे सुपवा ई? आ तू यहाँ का करे ले आयु सुपवा? अरे हम कहन खुरपी, तू सूप लइके आई हौ। अबहीं तक का दरुआ चढ़त रहे, ऐसे ऐसे करत रहा है, अब सुरती चाही। हम कही तहन अब मार के तोहे भंगी बनाए दियो। मांगी तहन खुरपी, लावती हो सूप। अरे हम कहन खुरपी ले आओ, मेढ़वा छुअलाई का। सुनन? हम सुरती ना दियो। अरे बहिर सनक्का, खुरपिया ले आओ, खुरपिया। मेढ़वा छोले वाला खुरपिया। अच्छा। हाँ, वही के समझी नहीं है बहिरव। यही कहत रहन खुरपिया ऐसे ऐसे। जौन हुआ सूप और हंसिया लइके आई हम, बहिरव नहीं के। अच्छा, मेड़ छोल जाए, हम कहा खाना बनाए हो। आ? अरे खाना बनाए हो, खाना? दाना नहीं भुजाए ही भाई। यका दाना सुन गा बहिरव का। हम कहन खाना बनाए हो। चीनी नाई रही, लपसी बनी नाई ना आज। अरे लपसी नाई रे बहिरी, हम कहा खाना, खाना। खाना। कहे त्यान चीनी ना रे, लपसी नाई बनी है। अरे हम कहतन खाना, खाना। अच्छा, खाना? हाँ, खाना बनाए हो। तो ये तो काहे नहीं बतौते हो? जाओ खेते से मूरी ले आओ, सलाद बनावे के ताईं। मूरी, मूरी ले आओ, मूरी। आज नहीं का भिनिन भिनिन कर रहा थे हरदम। अरे हम कहन जाओ खेतवा से मूरी ले आओ, मूरी, मूरी, सलाद खाए के ताईं। का आज नहीं का भुनन भुनन कह रहा था, मैं कुछ सुनाई नहीं पड़ा। वाले भाई, हम कहन खेतवा से जाओ मूरी ले आओ, सलाद बनावे ताईं, भूख लागे, खाना खाई ली, जाई मड़वा छोले। वाले बहिरव, मूरी। मूरी। हमें सुनात नहीं ना। अरे हम कहन मूरी ले आओ खेतवा से। मूरी। हमें सुनात नहीं ना। अरे भगवान वाले बहिनी, हम कहा मूरी ले, मूरी। मूरी? अच्छा, लाइत हन अब्बे, तुरंत। वाले बहिरो, तोहे पाए के हमार जिंदगी धन्य होइ गए प्रभु। ये फोनो वाले तंग कहे रहा थी, ये तो खुरचनवा का है। हेलो, हाँ खुरचन, का होइ गा हो? के मारिस ही? अरे तो फोन करके बतावे के नाहीं चाही? रुका रहा 5 मिनट, उनका 5 मिनट बाद हम पहुँचे तो उनका पटक पटक के मारब आज हम, पटक पटक के मारब उनका हम। तू परेशान ना हो, हम आइत हन। इनका बताए थे हम, ये हमें अंगुरी देखावत है ना, ये बड़ा इनका कतई बड़ी औकात होइ गया है। हमका अंगुरी देखाइहैं, हम अपने राही आइत जाइत हन, अब मूरी उखारा आए रहन लइके जाइत है, इनका इतनी बड़ी औकात है, हमका अंगुरी देखावत है। हम चलत है घरे, इनका अब मरम्मत करवे चलत है, बताओ। जाए के लागा ना, घबराए ना। एक जनी मूरी लावे चली गइन कि मूरी बोवे चली गए हैं। अबहीं मूरी लेके नहीं देखानी। एक तो जैसे बहिरी हैं वैसे इनके काम है। अब देखानी ना, अब देखानी लेके चली हैं मूरी। लियो मूरी, गड़बड़ हमका अंगुरी देखावत रहे, मारे तमतियान रहे। गड़बड़ अंगुरी देखावत है, मारे तमतियान रहे। अरे उनका इतनी बड़ी हिम्मत। एक काम करो, तू यहीं बैठो, अब्बे उनका जाइत हा पटक पटक के मारित हा सरऊ का। अच्छा। यहीं बैठो। कैसे इतनी बड़ी हिम्मत? गड़बड़ा, उ सरऊ के इतनी बड़ी हिम्मत, हमरे मेहरारू को अंगुरी देखाई ने। के इतनी बड़ी औकात? ये कहीं ना हमरे मेहरारू को कैसे? यह ससुर, यह काने में फोन के गाड़ी। कौन भूत बयार आई? अरे दादा रे, अरे दादा रे। अरे नहीं। हाँ भैया, तू हमरे मेहरारू को अंगुरी देखाबू हो? तोरे मेहरारू को अंगुरी देखान हम? देखाओ नहीं भैया तू। हम फोने से बतियात रहने। अरे यार, उ ऐसे कहिस कि अंगुरी देखावत रहे, झूठे कहिस उ। अरे नाही भैया, अंगुरी ना देखाए बड़का भैया हम। तू यार गड़बड़ यार, तू ऐसे करबो यार, गाँव देश के नाही बड़का भैया, हुआँ का कहती है, मेरे दोस्त को मारपीट होइ गया, हम उनके बारे में बतियात रहन, अंगुरी देखाए देखाए। तो हमरे मेहरारू को अंगुरी देखावे के रहा तुम्हें यार। नाही भैया, उनका अंगुरी ना देखान, हम फोने बतिया के अंगुरी देखावत न, वही लंगन झगड़ा भई रही है इधर। तो हम कहे, "रुका रहा, 5 मिनट में आइत हन हम।" उनका अंगुरी ना देखान भैया हम। अच्छा। तो? जाओ यार। तो हमरे पर विश्वास नाही बा? अरे उ कहिस हमें गड़बड़ यार, अंगुरी देखाई नहीं यार, तो हम जानी। अरे अंगुरिया ना देखान और कुछ ना देखान है। कहाँ मारपीट होइ गए? अरे हमरे भैया खुरचन कहाँ कौनो मार देहे बाय। तुम्हें बता कपार अपार फाट गवा है, हाँ। अरे यार गड़बड़ भैया, ज्यादा तो नहीं लाग गए? हे चुतरवा लाल होइगा तोहार यार। अरे लाल ना होए, इतना बड़ा लठ लाल है, मारे हो। अच्छा चलो भैया, कौनो बात नहीं, अब माठा हमरे हियाँ से लइ लिहो और हरदी अपने हियाँ से पी लिहो यार। हाँ। गलती होइ गई यार, वो हमें लागत सुनी सुनाई ध्यान से ना, बहिर है जानते हो। अरे तो जानते हन भैया, लेकिन तू तो जाने के रहा है, पूछे के रहा, तू तो तुरंते पहुँचते ही मार देहो लठिया। अच्छा चलो गड़बड़ भैया, कौनो बात नहीं। दादा रे। आओ।